हम आ चुके भैया कार्यालय के, पहुँच चुकी है भैया हम सब। आइ गए ही, देख ले भैया आप सब। जाते घरो बहुत तेज धूप है, सबके हुआ बाटी पाछे, सबके हुआ ही। इधर गाड़ी वाड़ी सब जात के आप सब देख सकते हैं भैया, पर पैदल ही आप सब देख सकत हैं। देखा कहाँ पहुँची, यही आप सब देखत हैं ना। वो लगाए हैं, फिर भी देखत हैं आँखें निकाल के। तू तो आदमी के देखने है ये। और आप सब कैसे हैं भैया? उम्मीद करते हैं अच्छे होंगे, मस्त होंगे, अपने अपने काम में व्यस्त होंगे। पाउडर नहीं लगा, क्रीम लगा रहा, क्रीम। भैया आप सब बताइए, प्यारे प्यारे भैया, अरे आप सब बताइए। जे लगाओ का वीडियो जरूर। का कहत हैं? केकरे बहिन यहाँ है, केकरे बहिन ना भाई के और बहिनिन हरे सब कहत है, आप सब भी बहिनी हरे कमेंट करिहैं। आप सबके का कहत हैं, केकरे भाई यहाँ, केकरे भाई ना, आप सब राखी बांधे जइहैं कि नहीं जइहैं भैया कल? हमरे तो भैया नहीं यहाँ, हम नहीं जात ही, पर भी घूमे जात ही, तब वो खुश से ही ना यहाँ तो कौनो बात ना यहाँ, पर खुश रही थी, ऐसे बात ना यहाँ। अरे छोड़ देते। अबहीं तो बदरी होइ गए, पर तब भी हम सब घूमे जात ही। सबके हुआ आप सब देख सकत हैं, चारों जनी जात ही भैया। बहुत तेज धूप है, पर बहरहाल अभी 500-500 रुपया दे दे भैया, अरे जाती राखी बांधे। जे जे आपन बहिन समझत होइहैं भैया, सिर्फ आप सबसे यही एक चीज मांगत ही, राखी बन्हाई। आप सब भैया जो ना सिर्फ एक स्टार आप सब भेज देंगे बस। हाँ भैया, यही एक स्टार भेज देंगे भैया। हमारे लिए काफ़ी है। अगर आप सब अपन बहिन समझत होइहैं तो, अगर प्यारी भाभी आप सब समझत होइहैं तो गिफ्ट में सिर्फ एक दिल भेज दे जाया, ठीक है भैया? लेकिन तब भी हम अपने ज़िंदगी में खुश रही थी भैया। भाई ना ना तो का भैया, ज़िंदगी में खुश रही। आप सब तो हमारे भाई हैं, तब भी हम खुश रहते हैं भाई। कि गाड़ी घोड़ा जात गया है भैया, तब भी हम बीच सड़क पे, हाईवे पे वीडियो बनावत ही भैया आप सबके लिए, ताकि आप सबके लिए खुश आप सबको रखें, ठीक है? हम यहाँ वीडियो ख़त्म करते हैं, बाय बाय। आप सब ज़रूर भैया दिल या गिफ्ट स्टार ज़रूर भेजिए भैया गिफ्ट में आप सब, ठीक है? हम यहाँ वीडियो ख़त्म करते हैं, बाय बाय, लव you भैया।